कहाँ जात हउ चिदोरन क माई? हे बनवारी क माई, हमरे पतोहिया के भइया आवत हैं घुघुरी लइके, पंचमिया जनते हउ कि आइ गई ब्या। उहे लइके आवत हैं बहिनी, त हमरे घर चीनी नाय रहा है, और केहू जवारो ना बा बहिनी, कहेन कि हम निकरा हई, त हम कहे जाई देखी बनवारी खियाँ से माँग लाई। अरे चिदोरन क माई, जवन चिजिया घर में रहे तवन त पइबे करबू बहिनी। रह जा बहिनी, कौनो पतोही क बलाई त पूछी। जनते हउ चिदोरन क माई कि जब से हमरे दोनों पतोह आइन, तब से बहिनी हम कुछ देखे ताके ना जाइत, हमरे काव बा, काव ना बा, काव बनत बा, काव चुनत बा, अपन उन्हीं दोनों जनी करे धरे जवन मन कहे। का बनवारी क माई, हम जाइत उनके हाथ पकड़े, हमहू नाय कुछ लखे सके जाइत। लेकिन बहिनी, जैसे कुल चिजिया तू धरत उठावत हू, त पाव छटाक चीनी आर वार धइला, चाय पत्ती धइला, जवन चीज जानत हू कि केहू के आए गए काम बा, तवन कही त थोर थार कहूँ धइ देवा करा। लेकिन बहिनी, एक ठी कहूँ नाय टारत मेहरारू एक ठी। अब अब्बे कहे पे काव कहा थे को तो लड़के वे खाई लेहन। अब ई बतावा बहिनी, छोट छोट लड़के हैं, जब तू आँखी के आगे धरे रहबू तो खाबे करिहें। हाँ, तो चिदोरन क माई, तोहरे पतोहिया में कमी बा, हमार पतोहिए हईन बहिनी, हम्मे बतावे सिखावे के नाय परत। हमार जवन बड़की पतोहिया बा मोटकी, ए कुल चीज चोरवा लुकवा के धरे रहत है। नमकीन होए, बिस्कुट होए, मिठाई होए, टाफी होए, चाय पत्ती होए, चीनी होए, बहिनी अब्बे देख ल्या तो थोर बहुत टार के रखे रहत, चाहे जे आई जाए, ऐसन ना बा कि हमरे घरे बिना खाए जाए। हाँ, तो बलाए दा बहिनी, दई दा जल्दी से चीनिया। ए दुलहिन, दुलहिन। का है सासू अम्मा? कहत रहे दुलहिन, एक कटोरिया चीनी होत बहिनी, नहीं चिदोरन क माई के दई देत लइया। आज इनके पतोहिया के भाई आवत हैं। बाटे तो सासू अम्मा चिनिया। हाँ, तो बा त बहिनी, जा दई दे एक कटोरिया। चला चाची, चला वहीं दुअरवा दई देई। ए बड़की जिज्जिया, बड़की जिज्जी। का है छोटकी? आवत हई। बड़की जिज्जियो ना, का जनी काव करत रहाथिन, सब केहू खाए खाए बैठ गया, अबहिन तक वो खाए ना पाइन। ढेर के 1 घंटा तक बैठ के खात रहाथिन बड़की जिज्जी, तबे मोटात चली जात हई। का है छोटका, खाऊ में पहाड़ कई देत हू? अरे जिज्जी, हम जल्दी से खाई लेइत है, और तू खाए ना भरा तो हमरे कौनो चीज ख्याल आई जात है, बलावे लागित है। का है बहिनी, ऐसन याद आई गया? ए बैठा जिज्जी, तो बतावत हई। बतावा बहिनी, काव कहत हो? अरे जिज्जी, ये कहत रहे, सुबेरवा भैया अइहैं, जनते हो, लइके हुए पंचमिया उंचमिया, त चिनिया उनिया बा घरा में, ए नमकीन, चीनी, बिस्कुट, कुल के इंतजाम कइके धई दा जिज्जी। अब बूढ़ा से त कहइ जाइत ना, अब बूढ़ा से कहब, कहिहैं जाही कहा अपने जेठानी से। अब बूढ़ा काव कहे छोटका, जब से हम आए यह घरे में, तब से पूरा मलकई छोड़ दिही। कहीं आपन चाहे नीक केहू, चाहे बेकार केहू, करे तुहिन के बा। कुल मलकई छोड़ दिही बहिनी, वे भीतर उत्तर ना आवती, देखा रसोई में काव बा, काव ना बा, कुछ ना देखतीन। उनसे खाली खाए से मतलब रहत बहिनी। सुबेरे के उनका बनाए के दई दा अच्छे से, इत्मीनान से, तो कुछ कहियो बोल नाय सकती। जान ल बहिनी, यही बाती से बहुत खुश रही त बहुत। तू तो बहिनी 1 साल से आऊ बहिनी, हम तो आज 6-7 साल से हई, लेकिन बूढ़ा आज तक डेरिया टेरिया के बात नाय करे हई, और ना कहियो बहिनी गुस्साए के बोले हई, कहियो भी ना, जवन बनाए के दई दा तवन खाई लेथी। हाँ बहिनी छोटका, हम सही कहत हई। जान ल बहिनी के बहुत बड़ी किस्मत वाली रहू कि जवन यह घरे में आऊ है। अरे जिज्जी, पहले एका बतावा कि नमकीनिया, बिस्कुटवा, चिनिया बा? हाँ बहिनी, नमकीन, बिस्कुट सब कुछ बा, चीनी ना बा। चीनी आज आइन चिदोरन के माई उठा लई गईन, अब बिहान हम मंगाई देब सुबेरे के। त उहे कहत रहे बहिनी ना कि उहे हैं चिदोरन के माई होई। अरे बहिनी, पतोहिया के लखत रहत ही, लखत काव खात बा, काव करत बा, कहाँ जात बा, एक रोटी ना ज्यादा खाए सकत जानू। अरे जिज्जी, चिदोरन क माई वैसे हईन, ये आपन बूढ़ा त बहुत बढ़िया हईन। अच्छा जिज्जी, चला सोई जाए, बहुत रात होई जाए। हाँ छोटका, चला सोई जाए। जाबू तू घर के अंदरवा सोइबू कि यहीं सोइबू बहिनी? ए जिज्जी, ये खटिया त बहुत पातर बा, कैसे सोए पाइब दोनों जनी? लेकिन तोहरेन लगा सोए के मन कहत बा। हे छोटका, चला हम थोर थोर लेट जाई जाए। हे बहिनी, हे ऐसे गोड़वा बटोर के सोई जा। अरे तू सोवा जिज्जी, अब्बे हम सोईत है। रात पियवा बोलावे न बोले सखिया, रात पियवा बोलावे न बोले सखिया, न बोले सखिया हो, न बोले सखिया, रात पियवा बलावे, न बोले सखिया। जब हो सखी हमरे नींद लगल रही, जब हो सखी हमरे नींद लगल रही, राते राते दरवाजा पीटे, ना बोले सखी, राते दरवाजा पीटे, ना बोले सखी, रात पियवा बोलावे, ना बोले सखी। बहुत मस्त मस्त गाना गावत हो जिज्जी। ए बनवारी के दुलहिन ए। का है चंपा बहिनी? अरे भौजी, देखत हो कैसे अरअरात ब्या? अरे सब भागत बा, भागत, भागा जल्दी। कैसे अरर लाग बा बहिनी, का होत बा? अरे भौजी, बाढ़ आइ गई, यही के मारे सब भागत बा। हे बहिनी, भागत जे भागे, हम ना भागब ओगब, अब वही मड़ई मड़हा बैठ जाबे अपने। अरे मोर जिज्जी, हमार बक्सवा गए, गए हमार बक्सवा, अब्बे पनिया में बहि जाए। अरे मोर जिज्जी, वही में 1-1 लाख के हार धरे हई। हमार बक्सवा, हमार बक्सवा केहू पकड़ा। अरे जाए दे बहिनी, जाए दे, जाए दे, बक्सवा पकड़े जिन जाए, ना तो वही में अपनो बूड़ जाबे। अरे जिज्जी, अरे जिज्जी, अरे जिज्जी, हम पकड़बे अपन बक्सवा। अरे भौजी, हमार बर्तनवा वाली खचिया गए। चल तू बहिनी, आपन जान नाय बचावे के लखत ही बर्तनवा, बर्तनिया लखत ही। ओए देखत ही अपने सबके पिछुआ उतना मनई आवत हैं, केहू लिहे बाटे एक्को बर्तन। अरे दुलहिन, दुलहिन, जेकरे पौड़े आवत होए पौड़ा, हमरे ते आवत है। तब का कहे बा बूढ़ा, तो पौड़ लेबू, तो ये हमार बक्सवा पकड़ा। भतरा काटो नहीं के बक्सवा पकड़ा आई तो बूड़ी न जाबो बक्सवा सथवा। अरे जिज्जी, गए हमार बक्सवा, अरे गए। अरे भतरा काटो नहीं के तहार बक्सा लखत लखत हमरो चला गा। तहार तो जाते रहा है कि हमरो तोहरे कारण चला गा। अरे जाए द भौजी, जाए द, जब हमार बर्तन चला गा तो सबके बक्सा जाबे करे। अच्छा हे बहिनी, हे, पहिले अपन जान बचावत जा, तो आकस बाकस अब्बे पकड़ा, कहूँ जाए ना पनिया में से, इतना ज्यादा बाढ़ ना आवत बा। अरे ही करिहइया तक पानी रहे। हाँ, हाँ जिज्जी, हाँ जिज्जी, सही कहत हउ। भागो भैया, भागो। हाँ? ए भौजी, डेरात न जाया, हम नाव लइके आवत हई। अरे आवा जल्दी भैया आवा, हम अपना नाय डेरात हई, हमार बकसवा बहि जात बा। अरे तोहरे सभे निकर निकर झूरे हो तो हम कुल सामान बटोरत हई। हाँ, कुल सामान बटोर के लइके आया, हमरे सब भागत हई।